बहिनी मोटुरा, तुहें लड़िकवा पसंद है? भाई मम्मी, एकदम जैसे पापा मोछाड़ी रहे, वैसे मोछाड़ा हेरी दी। नाहीं बहिनी, लेकिन सोझ देखात है लड़िकवा। लेकिन हमें मोछ वाला लड़के नाहीं पसंद है। अरे बहिनी, अभी चुप रहा, बातचीत कराई दियो, देखी। थथुलदी बतावा दा, आपका ललिता तैथन लादत है। एथे बढ़िया बियाह है आप ता तहूँ नाई मिली, मने हमले दौवे दवाल का मनई हुए, गौवे ते बदलिया यंत है दुतान। एतना बला कापी किताबे के दुतान है कि पूरे दवलवा में नाई है केहू के। या बहिनी मोटरा, तोहरे जीजा कहा था कापी किताबे के बहुत बड़ा दुकान है लड़िकवा के। बेटा, मंथली इनकम कितनी हो जाती होगी बुक से? 1,25,000 के आसपास। बच्ची मोटरा, बड़ा पैसा वाला लड़िका है। मम्मी, तनी तू लड़िकवे के अगवा एकदम साधि के बैठी बाटू, ज्यादा बरबराओ ना। कुछ हो चाहे जौन हो, भले है, लेकिन इनका मोछिया देख के जरि गए ना हम। थाथू माँ, आप बतावा दा, ललिका ठीक ठाक है? थाली दी, आप बतावा दा, ललिता पसंद है? ये नहीं के दुतानी थे कापी किताब खरीद के और दुम्मन पाथ भए है, मास्टर बन गए याद। ई तो बात है, हमरे बुक स्टॉल से जे बुक लइके गए गाइड साइड, ते जरूर कुछ ना कुछ बनत है। तो मम्मी, जब इतना कमात है तो अभी तक कुंवारा काहे रहे, पूछ तो? तो भैया, आपका सदिया काहे ना अभी तक भय रहा? ओकर एक रीजन है। मम्मी पूछ, कौन रीजन, कौन रीजन? रीजन यह है। देखियो मम्मी, खेखारिस लड़िका, कौनो बात है? ए, चुप रहो बहिनी, सुने दियो। हाँ बेटा, बतावा जाए। बताए दो, बताए दो, तुल थही थही। रीजन यह है कि हमरे एक जने बड़े पिताजी रहे, तो उनके बाल बच्चे नाई होत रहे बड़े पिताजी के, तो वह हमें गोद लिहे रहे। और हमरे जौन बड़ी मम्मी ही, वो थोड़ा लड़ाई टाइप का झगड़ालू बहुत ही। लड़ाई टाइप का झगड़ालू। तो जौन मम्मी बड़ी वाली हई, वह लड़ाई टाइप का झगड़ालू रही। तो हमरे बड़े पिताजी हमसे कहिन, "भैया, ऐसन कर्यो कि अबहीं तू आपन सदिये ना किहो, और जब मम्मी तहार बड़ी वाली पूछिहैं कि बाबू शादी काहे नहीं करत हो, बहू का जरूरत है, तो तू कह दिहो कि मम्मी भद्रामा है, 10 साल शादी अबहीं नाई हुई।" तो भैया, इतना रचना कवन जरूरी रहा रचक? यह नाते जरूरी रहा कि जवन लड़किया बियहि के आ जाती बहू के रूप में हमरे घरा मा, हमरे बड़ी मम्मी से निभात ना, नंबर एक का झगड़ालू। और पापा हमार यह कहिन बड़े वाले कि बेटा, तू वो लड़का तुहें जान से ज्यादा चाहत ही, लेकिन तू जितना तुहें मानत ही उतना पतोहिया के नाई मनिहैं कौनो कीमत मा ये। तो कुल मिलाए के अबहीं तू कुंवारे रहो, जब ये मरे वाली होई जइहैं, एकदम अधेड़ होई जइहैं, गली जइहैं, तब तू वही लगे हाथ बियाह कइ लिहो। अरे तो भैया, आपो के तो उमरिया ढलक डर है, यह हिसाब से आपो के उमर ढल जाई। मम्मी पूछ तो का करे तैयार होइ गयो अब? तो भैया, अब तैयार होइ गयो बियाहे का, तो अब नहीं तहार बड़की मम्मी कौनो अड़चन डइहैं? कुल मिलाए के बड़े पापा से बाद में सलाह भय कि 10 साल तो कैसो टरकाए रहेन, अब यार फिर 10 साल अगर टरकाए तो होइ जाब 40-45 साल के, तो नाई ठीक है। तब तो मम्मी, इनका मम्मी लड़ाका ही तो कैसे जाब हम? तो भैया, जब इतनी लड़ाका ही तो हमार बिटिया कैसे रह पाई, सोचो। अरे, ई सब तो एक ठू बात का बात है। अबहीं 5-6 साल वो बहुत मीठ मीठ बोलिहैं, दबकाई के सुतइहैं। हाँ, ओतले बाद में उनका मलय का टाइम I दाई, खतम होइ दइहैं। बस, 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 भीमड़ बाबू, सही पकड़्यो, सही पकड़्यो। अरे थाथू माँ, दलूलत थे दादा आप दिलात हियो, इतना ना दिलाओ। हमले गौवे के बदलिए इनते दाव है। इनते बुत इस्थाल थे दुम्मन किताब खरीदे दात रहे, थोलही दूल है। जीजा तो सुरत आई है, कहिया दुम्मन किताब खरीदे जात रहे हैं। दुम्मन दुम्मन करे हरिस लागत है। हे मम्मी, हे पूछ, काहे गलमच्छा बांधे हो भैया? पूछ मम्मी। बहिनी, कुल हम ही पूछी, तार पापा कुछ पूछते नहीं है। पापा का पूछिहैं? बिलवावे वाला मनई हुआ, बबुआ मनई है, तू ही कुल पूछो मम्मी। तो भैया, ई काकर गलमोच्छा बांधे रहत हो कनवा मा ही लागे से? बड़ा करियर सवाल पूछ लीस महतरिया। इहे हमहू पूछे वाला रहन, ई कनवा मा बरहो मास बांधे रहा जात है का अंगोछवा? नाहीं, नहात का उतरत है। बोल लियो। सुनी मम्मी। अरे भैया, हमरे कहे का मतलब है, चाहे ठंडी हो चाहे गर्मी, गर्मियों में बांधे रहत हो। ऐसन है सासू माँ, गर्दा वर्दा बहुत उड़ल करत है ना, जहाँ बुका उका कितबिया उतबिया बिकात है स्टलवा पर, तो कागज के जौन गर्दा उड़त है, उ बड़ा हानिकारक होत है। ई नाते हरदम आँख मा चश्मा, हरदम कान मा गलमच्छा। सुनी बहिनी मोटुरा। हाँ दादा, सुनीत है। अरे थाथू माँ, कापी किताब के बिदनथ वाले हरदम काने में बांधे रहत हैं, रियथा उड़त है, रियथा। रियसा उड़त है? कहे दो मम्मी जीजा का, इतना कापी किताब हमरे लोग पढ़त के स्कूल में खरीदा के कौनो नाई बांधत मिले। भैया, केहू तो नाई बांधे रहत। अरे थाथू माँ, बले बले बिदनथ मैन, जे थोक भाव थे दियत हैं, ते बांधे रहत हैं। बहिनी, कहा था भैया कि जे थोक भाव से दियत है, ते बांधे रहत है। तब होइ सकत है मम्मी, हमार जानकारी नाई है। थाली थाहिबा बताओ, ललिका पसंद है कि नाई? अंतिम बियाह और लास्ट बियाह हुआ, ओकरे बाद अब हमले नदल मा कौनो ठीक ललिकते नाई है। फिर दहा थथुल दी का मन कही महे हेलिहा, हम नाई लोकित है, बकिर तो हमले नदल मा अब यह बियाह से बढ़िया कौनो बियाह नाई है, हमले ही गाँव दवाल का हुआ। मम्मी पापा से कह दो, एक दाई पंकज का दिया खियावे। बहिनी, बाद में तहार पापा बहुत बिगड़िहैं हमरे ऊपर। कुछ नाई बिगड़िहैं मम्मी, इतना तो कह दो कि एक जगह और भैया बातचीत चलबे है, इतना तो कह दियो। बतावा जा आप लोग, हमें पसंद कर पायो कि नाई कर पायो, या लड़की हमें पसंद किहिस कि नाई? हम बिजनेसमैन आदमी है, हमें टाइम तनिको नाई है बैठे भरे। अरे मम्मी, कितना जल्दी आन है लड़कवा। भैया, ऐसा है कि जैसे अपना देखा हो, ठीक है, ऐसे कहूँ और एक जगह बातचीत चलत है, वहू लड़कवा का तनी देख होख ली हमरे लोग। कवन लड़का, कैसन लड़का? अरे, ऊ जहाँ हमार बड़की बिटियावा बियाहली बा, वहीं एक जनी हुआ मोटका जिज्जी, वहीं भतीजा हुआ। अब का करे है, तय कुआम कैलो बियाह? हाथ हाथ हुमा मन तले तो इहे बियहवा तय लियो, दादा भतको भतको ना, जतने भतकबू उतने बेकाल है। मम्मी, तू कह दो हम नाई देखे आई। भैया, अइसन है, एक जगह जहाँ और देखल गा है लड़िकवा, पंकज नमवा है, वह लड़िको क अभी हम नाई देखे हई। हमहू देख ली तो तनी हमरो मना मान जात, बोल बतुआई लीत। अलियो तो थथुल दी देथे हैं, मिला हैं, बतुआन हैं। अरे भैया, ससुर जी देखिन, मिलिन, बतुआइन, ठीक है, बकिर हमरो देखबवा तो उचित है, महतारी होई। अलिया थाथू मा हमार तहक मतलब है कि वह दियत है दाबू तो पता नाई ललिता ताव त है, ताव ना त है, ता पता ना तय हो पावे बियाह, तो ई बियाहवा तय होए के कगाल पर है। तो हम तो इहे तहित है कि ललिता ते पसंद आफत में दान लिए कि दोनों जने एक दूसरे का पसंद करत हैं ति नाई, ओकरे बाद मा उ बात आदे बढ़ाओ। हाँ, आपका लड़की अगर हम्मा पसंद करत हो तो बताई दिए। उहे तो हमहू सोचित है। का कहत हो बहिनी मोटरा? सभे जने कहत हैं, का पता उ बिहवा ना तय हो पावे तो ई तो तय होइ जाए। हाय रे बाप, का करी? बताओ थाली थाई भाई, 1 मिनट टाइम नाई है, ललिता पसंद है तुहैं? जीजा तो और पीछे पड़ा है। बच्ची, जौन समझ में आवे बताई दियो, का पता उ बिहवा ना तय हो पावे तो। बताओ भैया, आपका हमार लड़की पसंद ही? बिल्कुल, कबूतर यस बैठी बा आपका लड़की। लड़की आपका हम्मा पसंद ही। अरे ये तो ललितियो बतावे ना। अगर उ शादी हमार नाई पटरियाई तो शादी आपसे होई। भैया, इहो ठीक है जौन कहत ही लड़की हमार। ठीक है, अब जबरदस्ती थोरो ना कह पाइब हम। अगर उ शादी आप लोग का नाई पटरियान तो भाई दोबारा से हम फिर लड़की का देखब, ओसे बातचीत करब। ठीक है भैया, जब शादी होई ही रही मान ले आपसे तो बातचीत करे में कौन बुराई है, कई लिहो आपस में बातचीत दोनों लोग। आप लोग के बिटिया हो, आप लोग 10 जगही ढूंढो, हम नाई मना करब, जहाँ मन कहे तहाँ हेरा जाए, लेकिन अगर कुल जगही हेरे के बाद आप सब फिर हमसे करे का तैयार होबो तो हम भाई लड़की से बातचीत करब, तब्बे करब। कई लिहा जाई भैया बातचीत। पिया जा भैया चाय पानी। अच्छा थाथुमा, अब हमें नहीं ते थाथे निकल लीत है, ठीक है? काहे भैया, आज रुको। नाही थाथुमा, अब ये आए बात लदे हाथ ते थाथे निकली जाई, अच्छा नाई लागत है, वनहू नाई मुतलो यहाँ। चलो ठीक है, कौनो बात नाई है भैया। हे मम्मी, कह दो अगर पंकज से बात नाई बनी तो पक्का जानो भैया। ए भैया, अगर वहाँ हमरे लोग जाब देखे लड़कवा, अगर नाई बात बन पाई कुछ, तो आपन सदिया पक्का जानो यहाँ। ठीक है, ठीक है, हम कहाँ कुछ कहत है आप लोग का, जैसन आप लोग का मन कहा।